ललकी दखिनहिया भला कहाँ रह गई, सपर नाई भई। घोरा कान है बड़की जिज्जी, कही है चलो आवते हैं। ना जनी काव घरहिन बनावत हई, ताल नाई बैठत है। ई नाई कहती चली सौकेरे लौट आई, घरहूँ काम बूत परा है कुल करे के। अरे जिज्जी कान कौन सपराई करत ही, सपर नाई हुअत ही। ए दखिनहिया, दखिनहिया रे, भला सपर भये, चलबे कि नाई चलबे? आई गएन बड़की जिज्जी, आई गएन। अउतू भला भाई केतना देर लगाई दिहू। चली सौकेरे खरीद वरीद लाई, घरहूँ कुल काम बूत करे क है। चलो चलो बड़की जिज्जी, आई गएन। देखो बड़की जिज्जी, अबही आए नाई पाई, कहती चलो चलो। चलो हूँ दुकनियो बैठ के अगोरो कि कहाँ रह गई, अबही नाई आई। आई गई, सर सपर भई दादा, इतना देर लगाई दियो। का करी बड़की जिज्जी, बरवा झारत देर लाग गए। अरे जब जुल्फी कटाई हो तो देर नाई लागी झारत। अच्छा चलो बड़की जिज्जी, अब देर ना लगाओ, चलो जल्दी से लइका लौटी आवा जाए। काव काव लिए क है, सबका ही लागे सोचे रहो। बड़की जिज्जी, हमें तो हार लिए क है, हम तो कंगन लिए बड़की जिज्जी। तू काव लेबो बड़की जिज्जी अपना? हमें तो उहे पौजेबा पहलवा लिए क है। तब तो सबसे कम पैसा बड़की जिज्जी का लागी। कम लागे चाहे ज्यादा लागे, हमरे पौजेब मॉडल पायल नाई रहा, उहे ले लिए। और तो कुल हमरे हइये है। अच्छा चलो बड़की जिज्जी, चलो तब, जौन खरीदे के तौन तो खरीदी जाई। अरे बड़की जिज्जी, हार तो बहुत नीक नीक धरे है। हाँ ललकी, हरवे कुल देखात है, पायल वायल कहूँ देखात है ना हक्को। अरे होई पायल वायल तब ना देखाई। काव कहत हू बहन जी, पायलवे नाई है हमरे? पायल ऊपर नाई है, नीचे देखो, या काउंटर के नीचे पायल कुल लाग है। हाँ बड़की जिज्जी सही कहत है, या देखो कितना नीक नीक पायल है। और कंगन नाई कहूँ देखात है, लागत है कंगनवा नाई है का? नाही बहन जी, कंगनवा है। खाली बताओ तोहरे सबका काव चाही? देखो भैया, पहिले तो हमरे सबका हार देखाई दियो बढ़िया बढ़िया डिजाइन का, ओकरे बाद एक ठो पायल देखाई दियो पौजेब मॉडल, एक ठो कंगन देखाई दियो बढ़िया नवा डिजाइन का। ल्यो बहन जी यार देखो, हमरे दुकान में सबसे बढ़िया डिजाइन का कंगन यह है। देखा जाए बहन जी, सबसे बढ़िया डिजाइन का हार है, नंबर 1 का पौजेब मॉडल पायल है। हाँ बड़की जिज्जी, डिजाइनिया तो कुल के अच्छा लागत है, नवा डिजाइन है कुल। अरे दखिनहिया, पायलवा अच्छा लागत है, तो जैसे पुरान देखात है। अरे बहन जी, चश्मा लगा के देखो, ऐस तुम्हें पुरान देखात है। ए दुकानदारऊ, अब बोले भर ना, मने हमरे देखात नाई है, चश्मा लगाई लिए हम। अरे बहन जी, तू कहत ही पुरान देखात है, तब कहे ना कि चश्मा लगा के देख लियो। हाँ बड़की जिज्जी, सही कहत हो, ये जैसे पुरान देखात है, जैसे मैलान रहे। अरे बड़की जिज्जी, सोनार होबे करें, दे दियत होइहैं घर मेहररुए पहिर लियत होइहैं, फिर वही में लाग बेच दियत होइहैं, रोज नवा नवा बदलत होइहैं घर मेहररुए इनके। अरे नाही बहन जी, ये कैसे कहा जात है? पहिरल सामान कहूँ बिकात है नवा के भाव में? तब का, तोरे सब सोनार हो, सफाई दियत होबो का, नवा होई जात होई, फिर लाग धई देत हो दुकान में बिक जात है। तब का, सोनार लोग ऐसे करते हैं। अरे बहन जी, ऐसे देखाता ही, पुरान नाई है, नवा दिहन है तुहें। लागत है पायलवा लिया के मन नाई है का तोहरे सबके? अरे मन काहे नाई है, जब पुरान पुरान देखावत है तो कैसे मन कही? बहन जी, सबसे बढ़िया वाला पायल तुहें, सबसे वजन, सबसे बढ़िया डिजाइन के देखायन है, अब इससे बढ़िया हमरे दुकान में नाई है। तब का करे दुकान खोल के बैठा है, तोहरे और पायलवे नाई है। अरे पायल काहे नाई है, तोहरे मन के नाई है। कई ठू देखायो तो हमरे मन के नाई है, ये एक ठू लाग धई दियो हो, कहा तो सबसे वजन और सबसे नीक है। हाँ बहन जी, पायल तो बहुत है, लेकिन एकरे इतना अच्छा को नाई है। ई नाते हम वजन जान के देखायन है, तू कहत ही पुरान देखात है। अच्छा चलो ठीक है, ये वाला दे दियो, पुरान हो चाहे नवा हुए। हरो कंगनवा ये वाला दे दी? हाँ हाँ, ये हरवा कंगनवा चाहिए। ठीक है बहन जी, पैसा वैसा निकारो, का अपन अपन सामान रखो तीनों जनी। देखो पैसा तो हमरे लइके आए नाई हन संघरी, सामान हमरे लइके जाबे खाली, हिसाब कइके धइ लियो अपने डायरी में, बनवारी अइहैं तब उन्हीं पैसा वैसा दिहैं। बहन जी, ई चीनी चाय पत्ती नाई हुए कि हम दे देई उधार है। 2-2 लाख का सामान खरीदे हू, वैसे दे पाइब हम? काहे तोहार पैसवा केहू खाई ले, मिली नाई तुहें? हाँ तब का, बड़की जिज्जी कहा थी बड़कन अइहैं तब दिहैं, तो तुहें सामानवा देम कौन भारी पड़त है, लिख लियो आपन जितना होत है तोहार। ना विश्वास हुए तो बनवारी से फोन कइके बात कइ लियो। अरे नाही बहन जी, विश्वास काहे नहीं रही, उनके पे तो विश्वास है हमें। तब का, तब हमरे पे नहीं विश्वास हुआ है कही थे तब? अरे नाही, विश्वास है काहे नहीं, लेकिन इतना इतना उधार तनिका डर लागत है दियत। डेराव करो ना, लाओ दियो हमरन का सामान, जाई हमरे हिसाब किताब करे आपन। अइहैं बड़कनू तो नहीं बताई दियो। ठीक है बहन जी, लियो आपन सामान, जाओ। चलो चलो ललकी दखिनहिया, चलो देर होई गया बहुत।